हाँ, बोला तो वही, का हेलो हेलो करतिया, कहाँ से बोलतिया तू, पहले बतावा। अरे, मैं बैंक से बोल रही हूँ। हाँ, तो बैंक से बोलतिया तो हमका काहे बतावतिया? तू चाहे बैंक से बोला, चाहे घरे से अपने बोला, हमका काहे बतावतिया? अरे, मेरी बात तो सुनो पूरी। अरे, हम बहिर हमका समझे बाटू का? सुनत तो वही, बोला, का कहतिया? अरे, ई केकर नंबर या? ई तो कंपनी के लागत है। हेलो। हेलो। हाँ। क्या आप मंगरू जी बोल रहे हैं? नाही, हम मंगरू ना बोलता ही। कहाँ पे है, जरा उनसे बात कराइए। वो तो भैंस चरावत हाँ। अरे, जाके उनसे बात कराइए। ठीक है। ई भैंसिया कहाँ चली जात है यार? हट, लौट जाओ। बड़ा बेकार मनई की आटई, जान ला बेहन। अगर फोन आया है। का भा? ता फोन आया है। हाँ, फोन ना आए होत तो वो न करता। भैंस वैस जा देख लेवा करा। देखा भैंस बेहनी कहती जात है, जा हाँक देहा तो। हाँ, जात हिले फोन से बतला, हमका बाबू बुलाए, हम जाते घरे। अरे सुना, सुना, बाबू बोलाए हैं, घिउ माठा खाए को तो सबसे पहले राते में उठ के साफ कइ देता। बाबू बोलाए हैं, का भाई का कैसा भी नहीं देता। फोन आया है तहार। फोन आया है? कौन हमरे मोबाइल पे फोन कइ दे है? केहू कह रहे है, देखी बतलाए ले, हम जाती घरे, बाबू बुलाए हैं हमका। मोबाइल पे फोन कर, कई दिन निचकान है। हेलो। हेलो। हाँ, बोला तो वही, का हेलो हेलो करतिया, कहाँ से बोलतिया तू, पहले बतावा। अरे, मैं बैंक से बोल रही हूँ। हाँ, तो बैंक से बोलतिया तो हमका काहे बतावतिया? तू चाहे बैंक से बोला, चाहे घरे से अपने बोला, हमका काहे बतावतिया? अरे, मेरी बात तो सुनो पूरी। अरे, हम बहिर हमका समझे बाटू का? सुनत तो वही, बोला, का कहतिया? मैं बोल रही हूँ कि 2 महीने पहले आपने लोन लिए था। लोन? हाँ, लोन तो, रुका एक मिनट, हम याद कइके बतावत ही। अच्छा। हाँ, बताओ। अच्छा, का तोसे एक ही बात पूछ सकी थी? हाँ, पूछो। कहते तू के बोलत या? तोहार ये बहुत बढ़िया है, ई बतावा। अरे, हमसे फालतू की बात मत करो, जो पूछ रहे उसका जवाब दो। अरे, तई सुन लेबू का बोलत ही, सुना का कहत ही। बोलो, बोलो। तोहरे कई ठे लड़कियां हैं? अरे, मैं बोल रही हूँ ना, फालतू की बात मत करो, मैं जो कह रही हूँ उसका जवाब दो। हाँ, तो भाई, हमहू जवाब न देब तो सही होइ जाबू, जौन पूछे थे बतावत नहीं बाटू। मैं बोल रही हूँ जो उसका जवाब दो। क्या आपने 2 महीने पहले लोन लिया था ना? वैसो याद तो ना आवत है मैडम जी, लेकिन रुका, हम मैडम जी तई के याद कइके बतावत है। असल में हमारे भैया साहब बहुत हरामी है, सारा दिन हमसे भैंस चरवावत रहत। हमार बुद्धिया होइ गया है एकदम गदहा छाप, कुछ समझे ना आवत। रुका, याद करी तो। हाँ, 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 मैडम जी, याद आइ गवा। सुना। बताओ ना। सुना, सुना, एक दिन हमार मेहररुआ खाना बनवत रही, अब तइक मैडम जी जान ला, तइक नमक बचा रहा डब्बा में। अब डब्बा में जब दाल बनई न, तो ओमन जान ला नमक डावे के भवा, तो तइक नमक डाइन, और जो हमका खाना निकाल दिहिन ना, ओमन नमके ना जनात रहन। हम कहे, "काहे नमक ना जनात है?" तो कहिन कि नमक खतम होइ रहन। तो हम कहे, "चला ठीक है, हम जाते ही लेके आवे।" तो उहे अटे हम लेके आए रहे अपने बाजार से, 1 किलो नमक लेके आए रहे। अरे, नमक की बात नहीं कर रहे हैं हम, लोन की बात कर रहे हैं बैंक से। का मैडम जी? हाँ, उहे नोनवा हमहू कहत ही, नोनवा के बारे में, लेकिन का हुआ मैं अरे, नोन नहीं है, लोन है, लोन। अरे मैडम जी, सुनिए तो, तइक सुना तो। सुन तो रही हूँ मैं, बोलो। अच्छा, भैंस तोहार भागत क्या है का मैडम जी, जौन तुम बार बार सुनतू ना है? अरे यार, कैसे इंसान से पाला पड़ गई। मैं कुछ बोल रही हूँ क्या, सुन रहे हो क्या? अब हमार मैडम जी होता मूड खराब, हमार भैंस बेहनी में परे वाली, हम जाते हाँ कर, इतना फालतू हमारे पास समय ना आया है। तोहरे घरे वाले कुछ बोलबो नहीं करते हैं तोहका। अरे, मेरे घर वाले नहीं, मैं बैंक से बोल रही हूँ, घर से नहीं बोल रही हूँ। हाँ, तो बतावत तो है, लेकिन 2 महीना पहले नोनवा ना ली रहे। अबे 15 दिन, 1 महीना भवे हुआ, वो बाजार से गए किराना दुकानी से 1 किलो नोन लेके आए, टाटा वाला, जौन टाटा टीटा का कहत हिन, उहे नमकवा लेके आए हैं। अरे, नमक की बात नहीं, मैं पैसे की बात कर रही हूँ, पैसे की। बैंक में लोन नहीं मिलता पैसा? अच्छा, अब रुका 1 मिनट, हम पता कइके बतावत है, हमरे समझ के बाहर है। अरे, मैं उस नमक की बात नहीं कर रही हूँ जो दाल में डाला जाता है, सब्जी में डाला जाता है। काहे मैडम जी, तोहरे किहाँ दूसर नमक डाला जात का? हमरे हमरे हियाँ तो उहै नमकवा डावा जात टाटै। अरे। सुना, सुना। हाँ। बहुत तरह के नमक आवत है, एक हिसार आवत है, एकदम जान ले सेला नमक। ओका तो आदमी जल्दी सब्जी उब्जी ना डालते, मान ला तू डावत होबू। अरे, मैं कुछ बोल रही हूँ, वो तो सुनो। हाँ मैडम जी, बोला, का बोल? आपने बैंक से लोन लिया था ना? अरे, हमें समझ ना आया था, कहा थे मैडम जी? हाँ। कब से बैंक में नोन मिले लाग? नोन नहीं, लोन बोल रहे हैं। अच्छा, तुम्हारा दिमाग तो है ही नहीं। कोई बड़ा है तुम्हारे घर में? कोई पढ़ा लिखा है? हाँ, हमसे तो बड़ा एक जने यहाँ जान ला 7 फीट को होइहैं। अरे, लंबाई में नहीं, दिमाग जिसका हो, जो समझ सके, मैं बोल रही हूँ क्या? हाँ मैडम जी, हमरे गुस्सा आवत क्या है, तू का जानती है, हमरे दिमाग ना आया है का? दिमाग होता तो ऐसे बोलते? हाँ मैडम जी, हमार भैंस भागत क्या, हम तोसे बात ना करब, सीधी। अरे मत बात करो, जो कोई हो घर में उससे बात करवाओ हमारी। हाँ तो का करे खातिर तोहरी बात कराई, वैसे तोहरे घरे वाले यहाँ कब से दूसरे बतलात क्या, क्यों बोलवइये ना है बाटेन, हमारा दिमाग होता है खराब, हम जाते हैं भैंसा पे। हेलो। अरे मैडम जी, बार बार हेलो हेलो करबू कि कुछ बोलबो करबू, गुस्सा लगवावत यहाँ। वो केसी बतलात है? कौन से बड़ा एज का है? केसी हम बतलाते हैं बे, तोसी का मतलब है? अच्छा, दूसरे में और बतलात है, हम जाई भौजी बताउब। नाही बे, ऐसी बात ना है। उ पता नहीं कौन मेहरारू है यार, खुदे फोन करे, हमहू मजा आवत है, बतलात है, करी का। और सुना, इतनी देर से समझावत है कि कहत नहीं है, नोन तू खरीदे रहा का 1 महीना, 2 महीना पहले? हम कहे, कौनो हम नोन लीने ना रहे, सब्जी में खत्म, उ दाल में खत्म रहा, दुगो ले आए रहे। अच्छा। सुनती ना है यार, बैठा देखा सुनावत है तो कब। सुनावा। भौजी या, मतलब दूसरे जगह फोन करे यहाँ यार, हमारे मेहरारू दूसरे से ना बतलात ही। सुनावा, सुने। चुप रह, बोले जिन। सुनत है ना? अरे, मेरी भी बात सुन रहे हो कि नहीं? हाँ, बोला, बोला, तोहरे त कब से सुनत ही। अरे, बोल रहे हैं, तुम्हारे घर में कोई तुमसे बड़ा है एज में? अब भाई देखा भाई, हमार भैंस भागत गया, हम कुछ ना जाने, हम जाते अपन भैंस हाँके, कब से बेहनी में चरत गया है। सार भाई पता लाग के एकरे कैम पड़ी है, दो चार लाठी जमाए हमका, हम चलते ही, ठीक, हमारे पास फालतू समय ना आया है। अरे क्या बताएं, कैसे इंसान से पड़ा। हमहू जाती भौजी बतावे। ए बे बैठ सारे, कहा तई देखत, आवाज देखत। अच्छा, ये एक बात, एक सुना, तई बता दे तू के बोलती है ना, ते गुस्सा आता है, सोचता है दूसरे के मेहरारू बतलाते ही। अरे, मैं बैंक से बोल रही हूँ, लोन लिए थे आपने, इसीलिए मैंने कॉल किया है। अच्छा। देखा, कहत ये नोन लेहे रहा ना, उहे नोनवा के बारे में बात करती है, जा अब तू। कहत यहाँ नोन ना, लोन ले रहा। हाँ, हम समझत ही, सुना। हाँ। अब भैंस यार हमारे हाँ की उगता यार, तो तई का और बतलावा जात भाई। हाँ, बतला ले, बतला ले, हम जाती भौजी बतावा जात ही। अरे यार, हम भैंस भाग के जा, चला ठीक है, बाद में फोन करो, हम रखत ही, काटत ही। हमार भैंस भागत गया है। ए रुक, कहाँ जात गया बेहनिया में? अरे देखा, भैंसी के चक्कर में गिर गिर पड़त ही। एक तो फोन कइ के मारी, एक जनी मैडम अटिन दिमाग खराब के आवत ही, रुकी। अरे यार, हमार लठिया गिर गए, पता नहीं कहाँ दौड़त दौड़त। खड़ी रहो, बहुत तू सब भागत गया जब से देखत ही। मारे यार, 1 मिनट बैठे ना दे तू। अब यहीं रह, यहीं चरू, हाँ, उधर जा, लेकिन ओहमू जिन जाओ बेहनी कहती। चला, चलते हैं, अपन लठिया वैसे हेर लेबै। भैंस तो हाँक दिन, अब दूसरे काम ना पड़े, वैसे ढेर ओकर बेहनिया चर जाए रही। अब ढेर देर, अब एकदम आराम करब, एकदम मस्त में। कस भैया, हाँ। बहुत परेशान हा। कौने तरह तो कम परेशान लागत ही? लागत तो ऐसे ना हा। तू पागल हो गल यह का हमका लागत है? रोज तो ऐसे नहीं लगते। हम मार और दे माँ, फालतू हमसे ऐसे जिन बोलू। कस भैया, हम तो ये पूछे थे कि बहुत परेशान है। अरे तो परेशान हम हइये ही, इतनी देर से भैंस हाँकत ही, एको दाएं आऊ कि चली भैंस हकवाए दी हमार। अरे हम गाँव में थोड़ी है भाई, हम भैंस चरवउबे तोरे साथे। अच्छा, ये लागत है शहर में चरावत रहीन भैंस। अच्छा, शहर में भैंस चरावत रहू का तू? अरे भैंस कैसे होत ही हम जनबे नहीं करी। अरे शहर के मनई के भैंस ना पता है, भला बतावा, हमरे जैसे मनई ही किचड़ा में सारे के पैदा भइन, गोबरा देखत ता साफ करत करत जिंदगी बीत जात है। तब भैया खाए के निकला रे, हाँ? पहले तू बैठा था, हम बताए, हम चला, तू पागल यहाँ एकदम से। हाँ, हाँ, हाँ। हम का कहते, खाए के निकला ना, घरे से खाना ना खाए के, एक हांड़ी दही, 2 लीटर माठा, सब पी उ के तब आए ही। अच्छा, नहीं, बहुत परेशान रहते हैं, सोची पता नहीं खाए के निकला है कि नाहीं। हाँ, कहत ही भूख लाग गया है, जा तू हमरे घर से कुछ लेत आउ तू। का भैया, खेतवे में खाबे का? चलते हैं तो इनको घर पे बताते हैं। लोन ले लिए, उसके बाद पहचानते ही नहीं, कॉल करो तो पता ही नहीं चलता कि कौन बोल रहे हैं। चलते हैं, इसको घर पे बताते हैं। जा। का भौजी, कब से तू हमरे सामने हल्ला मचाए बाटू, आपन सुनाए जात है, हमार सुनती ना, कहे तई घरे से हमरे एक लोटा माठा ले आवा तब। का भैया, तू तो कहे रहे पी के खूब आए ही, खाऊ के आए ही, तो काहे मगावत है? उ असल में भौजी, हमार भैंसिया दौड़ावत दौड़ावत जान ला, हमार एकदम हालत बेकार कर दी है। हेलो। हाँ, हेलो। हेलो। यार, लेकिन हम फोनवा ना ली नहीं। कस भैया, बगली से बोलत यहाँ ओन। एक ही आटी ना खड़ी हो गई। हटा, हमार भैंस ना दिखाती है, बगल हो, किनारे चला। अरे, मैं जा रही हूँ, अब पूछ रही हूँ यहाँ पे कहाँ मंगरू का घर है? मंगरू घर? हाँ। अरे, मंगरू घर जमीनी पे है, और कहाँ है? धरतिया पे। अरे, वो तो मैं जा रही हूँ, उनके घर जाना है। अच्छा, उनकरे घरे जाए के है? हाँ। या देखत या, तई के हमार भैंसिया हाँक देबू का? अरे, मैं जिस काम के लिए हूँ, वो करूँ कि तुम्हारी भैंस हाँकने जाऊँ? अच्छा, हमार भैंसिया ना हाँकबू? तू भौजी जा, तू हाँक यौ तू। अरे, बताओ, मैं जाऊँ? अरे, बतावा तही, रुकी रहा, तई हमार भैंस भगी जात क्या? अबे, हाँक के वो थक गए। कहती भौजी, तू जाबू का, हाँक देबू का हमार भैंस? देखा भैया, हम जाते अपने घरे, हमका लेट होता है। तू एक काम करा, उठ के जा। और सुना, तू वाह देखत क्या घर ना, वाह देखा, वाह। हाँ, दिखाई दे रहा है। जौन पक्का वाला दिखाता है, हाँ, हाँ। ओकरे पीछे का दिखाता है? अरे, एक ही पतरा वाला है घर, वही दिख रहा है। पतरा वाला नहीं। हाँ। हमारा घर ऐसे पतरा वाला हो चुका है। जौन छान दिखात क्या है, हाँ। ऊ आटे, जा, उहे घर आटे मंगरू का। अच्छा, ठीक है। हाँ, जा, जा। ठीक है, मैं जा रही हूँ। जा, जा। और बतावा, तू का बोलत रू? कहत है, ये के अहिन? ए के आटिन? हाँ। अरे का हमार कुछ लागत हिन का के आटिन? हमहू ना जानत के, कहत ये मंगरू घर कहाँ बा? हम कहे, वाह, दिखाता है, जा, चली जा। अरे समझ नहीं पाए, तोहार घर नहीं, तोहका पूछत रही। हाँ, तू ऐसे बतावत या समझ ना पाए, हम नान के लड़किया आटी, हमार घर पूछत रही, हमका ना पूछत रही। चला फिर कौनो बात नहीं, हम चलते ही, ढेर देर होइ गया है। जा, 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 तू कामचोर है ये बाटू, सोचत हम चलते फिर, हैं? माठा न लाए करे, मठवा ले उबुक न आए। मठवा वहीं कहाँ मारा होए तोरे खिया। जा, जा, तू जा भैया, तोसी हाथ जोड़ते हैं, जा। यहाँ बतावत यहाँ। अरे, घर तो यही बताया था। अरे, घर तो यही है, लेकिन छान बता रहा था, छान तो गिर पड़ी है, लेकिन कोई दिख नहीं रहा है। कोई घर में है? अरे, कोई घर में हो तो बोल दे। का भवा? अरे, इस घर में कोई है? हाँ, हम ही रही थी। अरे, मंगरू का घर यही है? हाँ। अरे, मैं बैंक से आई हूँ, लोन लिए थे, उसी के बारे में आई हूँ। अच्छा। तो वो कहाँ पे हैं अभी? वहीं भैंस चरावत हैं, जा चली जा, वहीं यहाँ। मैं अकेले कहाँ जाऊँगी, चलो लिवा के। चलो। हाँ, चलो। अभी कितनी दूर है? वह देखावा, भैंस चरात बैठा हाँ। अच्छा, चलो, ठीक है, चलो। जल्दी चला, पहुँच जाबे। अरे, लागत है भौजी मठवा लेके आवत नहीं है। लावा, लावा, भौजी दे। अरे भैया, मठवा नहीं मिला, पानिया मिला है, पी लिया। हम कहे घामे में गाय चरावता और भैंस चरावता, वजह से पनिया लेके चली आए। मतलब माठा इतनी देर से हम कहे भौजी देखान या माठा लेके। अरे भैया, तोरे अम्मा कहीं जुठार देहे बाटे, बिलरिया ही सब मठवा। अरे तो हम के जैसे मनई चाहे जोन लेके दे, सब चले, जुठार दे, वो कुछ भी हो, कुकुर जुठारे हो तो घो ले आके अच्छा, पी ले, बैठा था, पी ले, पनिया पी ले। हियाँ तक जान तू, एक बार खाना खात रहे। हाँ। कुकुर आए, वही खा ले, बकरी आए, खा ले। हाँ। बाबा उठाए सारे, इतना अच्छा जान ला मठवा रहनी, और खाना माठा भात लेके बैठा रहे। इतना मजा आए कि जान ला खाए, हम कुछ केथऊ जुठारा ना समझी। हमरे माई से कर कहे तू देतिन जरूर। चलो ठीक, हमका लागत इनके घर में सब्जिया ही नहीं बनते। भैया, ये बैंक से आए हैं। इनका फिर लिया के चला आया का तू हो? हाँ, ये तो बैंक से आया का, तू जोन लोनवा लेन रहा। अबे तो हम इधर से गए हैं। अरे भैया, ये बहुत बेकार मनई यहाँ, ये इनका कहाँ लिया का? पता नहीं कि आटिन चोरी डकैती करे, का करे खातिर तू लिया के आया? अपन घर पूछत नहीं, घरा बताए दीन, तू रहा तो घरा। हाँ, इन कहिन चला मंगरू से मिलावा हमका। अच्छा, मंगरू से का कम है, तू सामने खड़ी है, बतावा हमका। बोले तो हम कि लोन लिए हैं ना बैंक से आपने। हाँ, तो हम कितना दा तुका बताए, लोन लेहे रहे एक महीने पहले, एक हफ्ता पहले, दाली में डाए, यही पे बच्चो बाटे। अरे इनको समझाओ। जौन लोनवा ले रहे बैंकिया से। कौन नोन? नोन नहीं, लोन। जौन पैसो बैंक से लेके आए रहे हा। का पैसा? एक दाँव फिर से बोला तो। जौन बैंक से पैसवा लेके आए रहे हा। अच्छा, हाँ, 2 महीने पहले ले आत रहे मैं पैसवा। हाँ, वह मांगे आए हैं। 2 लाख रुपया जौन ले रहे। हाँ। अरे तो यार भैया, ये पगला यहाँ का हमका फोन लगाता है, नहीं कर रहे हैं, तू ही फोन कर रहे हाँ, मैंने ही फोन किया था। अरे तू कितनी बड़ी तू पागल, या हमका पहले न बताए हो, तू पैसा की बात करती है, कहत या नोन नोन, हमरे समझिन में ना आवत रहन। अरे लेना आता है उसको, पता नहीं है क्या कहते हैं? हाँ तो तोहका पैसा बैंक से बतावे के रहन ना, इतनी देर से पूछत है के बोलत क्या, केथा बिना बोलत क्या, कहत क्या लोन लोन नोन नोन, हम तो नोन ही समझत रहे। अब तो पता चल गया। हाँ तो भैया का करी भाई, पैसवा ही ना आए बाटे। जौन जेथा बिना ली ना रहे, एक ही दुकान करे बिना ली रहे किराना का, तो हम बहुत बड़ा घाटा होइ गया। तो और ना करा। का और ले ली? दुकानिया। हाँ तो भैया सारा दिन तो हमका बाबू भैंस चरावे पठाई देत रहे, तू दिन भर आवारा की तरह घूमत रहत, करी का हम? तो पैसवा का करे सब? हम अनपढ़ ही जनता, यहाँ हुआँ दुकान थोड़को चलाए पाइत। पैसवा का हुआ सब? सब ऐसे खत्म होइ गया। मेरा भी सुनोगे कोई? हाँ, सुनावा, का कहत है? अरे, जमा करोगे कि नहीं जमा करोगे अभी? जमा करब, देखावा कितना है भैया, तू देखा कितना बा, कितना है? 2 लाख पूरा है, मतलब ब्याज व्याज बना है कि उतना ही है? 2,50,000 हो गया है। कैसे तू करू 2,50,000, तई दिखावा तो। ब्याज हुआ सब लेके। एक मिनट, एहमा त लिखा है 2 लाख कितना, 40,000 और कितना कितना पैसा लिखा बा, हमरे समझ में ना आवत है। बताएंगे अभी। हमें ध्यान 2,40,000। हाँ भैया, 2,50,000 होइत गा है। भैया है। हाँ। जा ले जा, एका बाद में आओ भाई, मेरे पास पैसा नहीं। भैया कहा तई पैसवा इनका कहता भाई पैसा ना है बा, खत्म हो गया है। जौन रहन सब दारू, दारू कहती, दाल ओल मंगा ली, खत्म, इनका बता दे बाद में यार। अरे ये बताओ, तुम्हारा मंगरू नाम है? हाँ। तो यहीं पे बैठे थे, जब हम पूछ रहे थे, बता क्यों नहीं दे, बोले घर पे जाओ। अरे तो हमका थोड़को पूछत, तो पूछत रहू मंगरू घर कौन यार? अरे तू ही इनका पूछत रही ने। तो भौजी जिन बोला, तू समझ, हमार इनका सबका मैटर तू ना समझत बाटू। अच्छा। हाँ, तो तू अगर हमका पूछो तो बताए होइत। पूछ तो रहे तो बता नहीं सकता कि मैं ही हूँ। इनकर सबका टाइम होता। केथक टाइम होता, आवे कैसे ना? हाँ। अच्छा, मतलब आवे के टाइम हो तो कह दे, फिर बाद में पैसे लेंगे ना। बाद में ना, पैसवा ले के टाइम ये होता। अच्छा। बैंक से भेजा है मैनेजर ने। अच्छा, बैंक से भेजे, चला ठीक है, 2 महीना बाद आपका दे दे। सच सच बताओ, देना है कि नहीं अभी? हाँ, एकदम सच सच बतावत है। जा तू न दे तो बताओ, अब की फोन करो तो कह दूँ पैसा वाली बोलता है, ठीक, जौन ले रहा बैंक से। अच्छा, ठीक है, यही बोलूंगी। हाँ, लोन वोन ना बता। लेकिन अच्छा, लोन का मतलब का होत है? यही जो बोल रहे हैं अभी, पैसा। अच्छा, लोन का भैया, मतलब छोटकऊ, लोन का मतलब यही होत पैसा वैसा? हाँ, जौन तू पैसवा बैंक से उधार लीन रहा है। ये चला ठीक है भैया, हमार भैंस भागत क्या है जाना, इनका कह दे चला ठीक है, बाद में ले ली, हम जाते भैंस हाँके, ठीक? चला ठीक है, बाद में पैसा दिहे 2 महीना बाद। जा, 2 महीना बाद दे, जा, जा, भैंस हमार भागत यह समझ तू ना। ठीक है, 2 महीने बाद जमा हो जाना चाहिए, ठीक है? अरे, ठीक है। होई जाए, हम कहते जा तू। हाँ, ठीक है। चला। चला, जा तू भैंस चरावा। हाँ, जाते भैंस।